हे गोलू पापा। हाँ भैया। का हो रे? हमका 5000 रुपया दा। का करबे 5000 रुपया? रुपया काम नाई ने हमका, लड़कन के कपड़ा लत्ता लेक बा। अच्छा। हमका साड़ी लेक बा, छुरछुरिया मुरछुरिया लेक बा, काम नाई ने। हमरे पास 5000 रुपया नाही ने। उन्हन वैसे रहिहैं साल भर के त्योहार पे, पहिनिया ओढ़िया ना। हमरे पास पैसा नाई बा त नाई बा। अरे जौन बोनसवा पाए रहे का, का 10,000 रुपया? बात तो सही है। जेकर जेकर लेहे रहे दे पाई नाई। अगर आज तू पैसा ना दे ना, एक क्षण तोहरे साथे हम रहब ना। अरे रहो चाहे त भाड़ में जो। ठीक बा, जिन द्या, तोहका आजे मजा चखाए देब हम। जात ही। हाँ, जो जहाँ जाए के बा। आखिरी बार कहत ही गोलू पापा, पैसा दे द्या। नाई बा त कहाँ से देई रे? ठीक बा, जात ही। रुको जरा, सबर करो। इनके संगे हम रहबे न करब अब। का रे पतोहिया, ई कहाँ बैग वैग टांग के लग जात है? अरे का पतोहिया का, अपने बेटवा के सहूर गुण सिखाए हा कुछ? का भा? दिवाली आई गई, पैसा मांगे लगे, एक चवन्नी पैसा दिहिन नहीं। तोका पैसा ही चाहे ना, तोका रिसिया की जरूरत ना है। जैसे जैसे हम कही वैसे वैसे तय कर। हाँ बतावा, तोहरो सुन लेत ही हम। हाँ सुन। ठीक बा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। आज एंजॉय होए की। हे भैया यार। इतनी चटकोर भौजाई हमरे दुआरे। का भौजी? ये फंस गया सी। अरे भैया, हमरे उन फोन कहे रहन, कहन जाए गुरु से 3000 रुपया ले लू, हम भेजब तो दे दू उधारी। केन भौजी? अरे हमरे वो नाम नाई लेत उनकर। अच्छा। अच्छा, अच्छा, केकर पतोह हऊ? अरे लल्लन के पतोह है। अरे कभौ देखाने नाई भौजी, लल्लन किहाँ त हमेशा जाइत आइत है। अरे भैया निकरित बैठित ना, जरूरत पड़ी है तो आई गे। अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं भौजी, कितना चाहे? 3000। अब तू गया बेटा। 3000? चल, 5000 रुपया बा, ला पकड़े। तेरी औकात मैं दिखाता हूँ। अरे भैया, 3000 जरूरत रहा, 5000 दे देता है। अरे भौजी, हम 2000 तोसे लेबै नाई करब, समझू? तोहे 3000 देहे है, अगर तोहार देहे के मन होए तो दिहू, नहीं तू हौ रख लिहू। क्या बात है सर? तोहू का कहबू, कौनो देवर मिला रहा, दिवाली पे बोनस दे देहे। अच्छा। अरे भैया, हना 2000 रखा, हमें 3000 के जरूरत, तोहरे मेरा लड़किया बच्चा बाटे, दिवाली के खर्चा लागे, पकड़ा। अरे कहा भौजी, अबे साले। आय, रखते। अरे पैसा दे के वापस हमार दिल तोड़बू, आय? अरे इतनी चटकोर भौजाई बा है, हम ओसे पैसा ले लेबो वापस, त हमें सरवा नरक में जिंदगी नहीं मिले। कहूँ तहार मेहररुआ भैया देख लेत, कहे पैसवा लुटावत हा। अरे भौजी, हमार मेहररुआ त चली गई बा नैहरे। अच्छा। आय, ओके डैनिया के त हम त बहे तोहरे आवे से 1 घंटा पहिले ओके हम रपट के भगाए दिहा। मांगत रही पैसा दिवाली खर्चा, देबै नाई किही, समझू भौजी? हाँ, तोहू का कहबू, ले जा, एंजॉय करा। बस खाली यदा कदा मिला करा। अबे ठीक है, कहाँ मिलबा? जहाँ तू कहा भौजी। अरे गोलुआ मम्मी तय? हाँ गोलुआ पापा। दहिजरो के नाती, हमरे बिदे पैसा ना है ना, भौजी बिदे पैसा 5000, 2000 इस तरह ले ले, तोहरे लड़के बच्चा मेहरारू थइये नहीं ना, चाहे जैसे मरे जिए। हमसे गलती है गोलुआ के मम्मी, हम नाई जानत रहे तै फिर लौट के अउबे। दहिजरो के नाती, एक पैसे के लाज शरम नाई ना, हमार मेहरारू को फटही लुगा पहिनत बा, दीपावली आवे बा। चल घरे में, चल घरे में, तोका बताई। खत्म। कैसे ना जाबा, हाँ? बाय बाय, टाटा।